साले पगलन के यहाँ टहरत है, चल तोहार दिखवारी करवा दी, आराम से तोहार बियाह करवा दी, ठीक से रहा। चला ठीक है। पागल पागल के यहाँ टहरत, एक अरे, मार देवा। मारा ना करा करा, चला बियाह करावत है, चला। चल, पगलन के यहाँ। गेटवा के बंद करे? ये सहुरे बियाह करिहैं। दरवाजा बंद करी ना, कुकुर बिलार चला जाइए। चला जल्दी जल्दी। गाड़ी चलबा पैदल? गाड़ी से चलबा का? और का? चला, स्टार्ट करा फिर, चला। ले, हमसे स्टार्ट ना होत है। अरे, एकदम तो बियाह करावत था, मार डावत था। चबिया ऑन करे, हाँ? अरे, अब तू चलावा। बाप गोड़ ना पहुँचे, बिना बेटवा चलाए। मोबाइलियो गिर जात बा। बैठा जल्दी जल्दी। सही में आ रही है। चला, चला। तोरे का भैया का चला। चला, देखा, जुगाड़ बढ़िया बढ़त। कबे मन तेल वो है? अब तेल ओल देखा, जब डलाए होगा तब। ये आराम से चलावत जाते, अब यहाँ चलावत जाता है, आराम से। ए बेटवा, हाँ। चला यार, तनी भाग ले यार, हगे ना। अरे, तोरे पल्ला ही लाग रहा है, जब देखा तब पटवारी, वटवारी, पल्ला तोरे सब लग जात। चला, तो तिद्दी खरीद लेंगे, जा बैठ के खा, हम आवत हई यार। चला, ठीक है, पैदल चली? पैदल हम का गाड़ी लग जाबे? चला, ठीक। अब की छोड़ के जइबा हमके जो बहरवा ए बलम जी, चली भैया। हमरा के पेठा दो नैहरवा ए। जय राम भाई के। जय राम। पहचानता है? नाही। 1000 रोटी खटिया बिछाए हैं, एक सीढ़ी बिछाए बैठे। अरे, सीढ़ी केस ब्या। अच्छा, अच्छा, अच्छा। एक जने कहे न अबे उबई ना भए। हम तो हियाँ अकेले भेज दे हैं। कहे बेटवा टिड्डी खाट रहा। देखी हो, हम खियावत चीजिया। अरे, तोरे बिना ना लाए, अपने बिना लिए बाबू खरीदे यहाँ, हमका अकेले खाए बिना की। ले, एक टी तू खाए ले। ना, हम ना खाबे। ले, ले, दू टी खाए ले। नहीं, हम ना खाबे। भैया, ऐसी है कि ये बात चलत गया है। गंधात ना ने, हमन डाले हैं पननवा नोन। ले, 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 खाई ले, खाई ले। अगुआ, अगुआ ना आया है ना भाई? कौन अगुआ? अरे, जे बियाहवा करावे जौन आए हमारे। कहाँ? हम तो ना आए, क्यों हमका बताए? चलिए यार, बताओ, बियाह कराए भी यार, अगुआ ही मिल गया है। ठीक है यार। बाबू को कोल्ला लग गया है, चला जय राम भैया। जय राम। कहाँ गए तोरे पापा? अरे आवा ना, उनके कोल्ला लग गया है, वो चला गया है। अब आओ, बियाह तो हो तो कोल्ला ही लाग रहा है। आओ इधर। बैठा। बैठ जा तू। ना पहुँचा बेटी का नाक तुहाँ कटवावा था, बेटवा हमार पागल है। हाँ, पहुँच गए, पहुँच गए, पानी उनी लग कहाँ है? जय राम, जय राम, का हाल है? पानी तो का। बड़ा लेट कइ रहा हो। अरे का करी यार, हमार गान पुरा दी है, उहे यार। और बाबा पीर होई के बा का? हाँ, वही शिकायतिया बा। अच्छा। और उनका बैठा, बैठा। निमराहू डॉक्टर के दिखाई दे। ये गन्ने चाप लेबे। दे तो दूधू दीदी नहीं, बाकी खरीदे ला वो ली नहीं। अरे भैया, ये हमारा बेटवा है, खरीद। हाँ, वो तो जाना तो है। देखा भैया, लड़को ही है यार। तो हमका पागल देखात बा, टिड्डी खात बा, एक लड़का ही है, बुद्धि बा का? हाँ, भैया, हो गया बेटवा, हाँ। पकड़ंडी हवे यहाँ। अरे भैया, चोट लगावा यार, एक करवा दे क्या? हम परेशान हो गए हैं यार। बैठा है, कैसे हाँ। हाँ। गनवा मा ना बाजत है। देखा भैया, लड़को ही है यार। तो लड़कवा हमका रख के दिमाग दिक्कत बा का? नाही, मतलब, अब थोड़ा बहुत जनता यहाँ भी है बुद्धि में। अरे, झूमे बंद करना है, तू जा दे अरे, वहाँ। कमरिए करे लपा लप गाना लगाई बाबू। ये नियारे बियाह करबे? अरे, कहाँ से पढ़े लिखे हैं यहाँ? पढ़े लिखे बा लड़की। कितना? अरे, इंटर करे यहाँ। अच्छा, अच्छा, इंटर करे हैं। हाँ। बेगियो का लीन है? अरे, बेगिया अपन कपड़ा लत्ता लीन है, मतलब हरदम ऐसे लिए रहा। ना, ऐसे रुके को मन का याद तो रुक जात। हाँ, चलो, ठीक बा। ई बतावा, मांग? मांग भैया, उहे बताए रहने यार, 3.5 लाख रुपये की बाइक। 3.5 लाख रुपये ज्यादा मांगत रहा। कितना देंगे आप? तू है 51 देवनिया रहे। 51? तो बात कर लो, उन्होंने बताई भैया। अरे सुनबे बतिया होती है, हाँ, पहले का कहा था? कितना लेबे पैसवा कहा था? 51 रुपया ले लेबे। भैया, 3.5 कहा तो एक बाइक कहा था, ज्यादा बतावा था। अरे यार, का किन्ने भैया, देखे कम में कुछ हो जाए, करवावा यार, हम बहुत परेशान हैं यार। भैया, लड़किया के बाप उन्हीं नहीं, उनका बुलाए ले, आपस में समझ ले। चला ठीक बा, लड़कियों के बाप तो बड़ा छोट है, लड़कियों के बहुत बड़ा बा। ना है, मतलब हम सोचे भाई होए है। का कहा था भैया? अच्छा, अच्छा। बराबर कोहिरा पड़ा ना है, बाढ़े ना हो। ये जनते यार, ना ये चल गया तो ये बड़े झुराई गया ही यार। चला ठीक बा, फिर देखी थे तो घरे वाले तुम खा लिया, बताई था। चलो, बता। देख ले, देख ले। हाँ, चला ठीक बा। चली जाए फिर? हाँ, चला। चला भैया, चलते हैं। चला। बैठा यार, 2 मिनट बात तो कह ले, कहा है, कहा ना पक्का कह के आज जा। अच्छा, कह ले, कह ले। चाहे दहेजवा मिले, चाहे ना पलटरवा मिले। लेबे पल्सर, अपाची स्टार्टर ना हो, कैसे लेबे? पलटरवा वो ले ले। भैया देखा, हो गया, ठीक है यार। हाँ, भैया देखा। पागल खागल बेटवा ढोए बहुत मुश्किल है। अरे लड़की बा ठीक है कि नहीं? लड़की ठीक है, फोटो ये तो आपको दिखाए रहे हैं। हाँ, फोटो ठीक है बा, लेकिन अब का लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला यार। हाँ भैया। अरे, ई कहा तो है लड़की ये भाग गए। अरे यार, ऐसे न करा भैया, देखी बताई दे नहु कितना है। ओ भैया, का बोले? लड़की ये भाग गए। अच्छा कहो। अब मालूम नहीं यार, एक पागल लड़के के देखे भाग खड़ी हो गुजरी। एक साले सुअर मुँह लेके तोहार कतौ बियाह ना होई। चल घरे साले, चल उठ, उठ घरे चल। का भागा? लड़की के भाग दे साले, तो आशा करिए देख। चला, अब बियाह ना होए हमार। बियाह तोहार कबो ना होए। चला उठा। काहे का? बस, चला तू गाड़ी स्टार्ट कर, चली। का करी अब हम?